नैहरे अपने, स्वेटर उटर धइले है नहीं बैग में। आई रहो बिट्टी, आई रहो, अब पहुँच जावा जाए तोरे मामा खिया। हे मम्मी, हे मम्मी, अब नानी खिया मिठाई खाए के मिले? मामी दइहैं मिठाई और पानी अपने सबका? हाँ, हाँ बिट्टी, अब तोहार बड़की मामी दइहैं, और छोटकी मामी का दइहैं, वैसे गरीबी है बहिनी, मन के वैसे ना अटत जुरत। हाँ, परेशानी हरदम रहत हिन। कहूँ ना रहे, तेल ना रहे, तेल रहे तो मसाला ना रहे, निरमा कहूँ ना रहे, साबुन कहूँ ना रहे, मन के खर्चा ही ना अटत बहिनी, वही का दइहैं मिठाई उठाई। हाँ, नहीं तो बिस्कुट फिस्कुट चाही दइ दिए। नाही मम्मी, जब अकई नाना खिया सदिया रहा हा, हमका लइके गई रहू, हम गई रहन छोटकी मामी खिया, तो छोटकी मामी हमका मिठाई देहे रही, मिठाई का दइहैं। हमार छोटकी मामी हमार बहुत नीक हैं, दिया थी मम्मी दइहैं। अब ये दहरा हुए, इनका का समझाई, का ये जनिहैं कि केका गरीब कहा थिन, केका अमीर कहा थिन। हाँ, नहीं तो वही ये दहरा हुए। हाँ, बड़की भौजी हमारी अमीर हैं, बढ़िया घर वर झक्कास बनवाए हैं, और बढ़िया पेंट करे हैं, लक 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 चमकत है। और छोटकी भौजी हमारे छानी वानी का घर आटे, वही टाटी फाटी बांधे रहा थी, और एक ठे बिटिया उनके बा पढ़ावत लिखावत यहाँ, वही परेशान रहा थी एकदम। हाँ, नहीं तो। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हमार लगे सासू तोहार लगे मम्मी, बिट्टी के लगे दादी राजा बड़ा बुरा लागे, बिट्टी के लगे दादी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हे मम्मी, हमार गोड़ पिराए लाग। अबहीं केतना दूर बा नानी घर? अरे बिट्टी, आए रहो, आए रहो बिट्टी, यहाँ पहुँचे वाली हन। ये सड़के पर से उतरी बस, उहे तोरे नानी गउँवा आइ गवा। ये हाईवे छोड़ा जाए बस, उहे तोरे नानी गउँवा आइ गवा। ये मम्मी, ये तो आ छोटकी मामी घर है। ये आ छोटकी मामी घर है, ये तो आए रहे हमार छोटकी मामी हमका मिठाई दे रही खाए का। यही के मारा छोटकी भौजी खिया हमार आवे का नाई मन कहत। हाँ, नहीं तो ये छगरी बकरी राखे रहा थी। केतना गंधात बा छगरा ही, छगरा ही। हे मम्मी, मामी, मामी देखाती नहीं है। बड़की मामी खिया मिठाई खाए के मिला, अब छोटकी मामी खिया मिठाई खाए के मिले, मजा आइ जाए हमार तो। का मिठाई दइहैं खाए के देखत हा? हे देखा छनिया वनिया उजारी दे, यहाँ देवलिया खाली खाली जाता है। अरे मरी माई रे माई, छोटकी भौजी, भौजी हमार का जानी कहाँ मल्ला थी, देखत हा कुल छनिया उजार डारी, ओहे देवलिया जाता है। भौजी, या भौजी, छोटकी भौजी, या किरण बच्ची, किरणवा, ये देखा हमार बुआ आइ गे, आइ गे बुआ, बुआ आइ गे, बैठ, बैठ बुआ, पनिया जाई ले आई, बैठ बुआ खटिया पे। या बच्ची, आ भाग गया, आओ खटिया बैठा, पानी लेके हम आवत हैं। हे दीदी नमस्ते, नमस्ते दीदी नमस्ते। अरे सुंदरी बच्ची, खुश रहा, खुश रहा। बैठो बुआ, बैठो खटिया पे। बच्ची बैठ जा खटिया पे। जाई हम पनिया लेके आई। या मम्मी, मम्मी रे, हे देख बुआ आए हैं, बुआ आए हैं, और बच्ची आए बाटे सुंदरिया। अरे बड़की जिज्जी आइ गयो। अरे हमारा जिज्जी बहुत दिन पै देखानी हो जिज्जी। काहे ना आवत रहो जिज्जी? ये मम्मी, पहले लावा बुआ का पनिया दिए तो अबे बतलायु। चल मम्मी चल, ले आवा जाए पनिया। अरे रहा दिया बच्ची पानी वानी किरण, किरण बच्ची रहा दिया पानी वानी। अबे बड़की भौजी खिया तो पी के आवत है। अरे बड़की जीजी, अरे बड़की भौजी खिया अपने पी के आवत यहाँ तक आवा। हमरे घर तो पानी पिए के चाही, खाना खाए के चाही तुहैं। अरे जैसे तार बड़की भौजी हुए वैसे हम छोटकी भौजी हुई। यहाँ का कौन बात का बात है, हाँ? नहीं तो अरे हमारा जीजी हुआ और अपने बड़की भौजी के जीजी हुआ तो छोटकी भौजी दिए तो वहू खाए लिया, बड़की भौजी दिए तो वहू खाए लिया। और का, ये कवन बात है कि बड़की भौजी खिया पानी पी के आए हैं तो अब पानी रहे दिया हमें दिएगा। बिट्टी, चल चली लेके आवा जाए पानी, जिज्जी के दिया जाए, बच्ची के पानी दिया जाए पिए। देखत हा हमार बच्ची पियासी होइ गई हैं। अरे नाही भौजी परेशान ना हो, बड़की भौजी खिया पानी वानी पिए है। देखियो मम्मी कहत ना रहन है कि छोटकी मामी मिठाई दइहैं, देखा गई हैं, जिज्जी गई हैं, या मामी गई हैं, अब मिठाई और पानी लेके आई हैं। मिठाई ना तो कुल लेके आई है तोहार छोटकी मामी। हाँ, नहीं तो भला बिस्कुट वाला ले आवती नहीं मैं। खाली यहाँ महतारी बिटिया देखती है, निकरती ना है। आ कुछ हुआ बने करे घर में काम लेके निकर आए। देखियो मम्मी, देखा वहाँ जिज्जी मिठाई लेके आवत है। कहा तो छोटकी मामी हमार दे रही मिठाई के रहन उनके घरे तो। अरे सुंदरी बच्ची मिठाई ले आयन। मम्मी पनिया लेके आओ जल्दी, दे बुआ का पिए पनिया मिठाइया खाए। बच्ची हमारी खाए मिठाई, सुंदरिया बच्ची हमारी। ले, ले बच्ची, ओत्ते घुसुक धरी मिठाइया। आ, बुआ खाए तो खा बच्ची। हने बुआ खा, और पानी पीऊ, और खाना खा लियो, हमरे हियाँ, हमरे हियाँ रहियो बुआ अब की। हाँ, तब की दा आए रहो, हमरे खिया एक्को दिन आयो ना आए बुआ। वहीं बड़की मम्मी खिया से चली गई हूँ, हमरे खिया ना आए बुआ। अब की हमरन खिया रही हूँ, हाँ, हमरन खिया खाना खाए बुआ। अरे मारी माई रे माई, कैसे? अरे मारी माई रे माई, कैसे? दिया खा तो छानी बा, एक कराई नहीं ना, लेकिन दिया खा, हमार छोटकी भौजी पूरा दीदी दिहिसी, हम तो जानी कि हमारे भौजी के बिस्कुटवै नाई बाटे, बिस्कुटवा का पैसवै नाई बापा बाटे, तब घरवा महतारी बिटिया हाली गई, नाई निकरत यहाँ। अरे मोरी माई रे माई, ई तो कैसे मिठाइया इनके यहाँ आइ गए? का सोचत या बड़की जीजी? मिठाइया खा, पनिया पिया। हाँ बुआ पियू, खा ले मिठाइया बुआ, खा ले मिठाइया। अरे अबहीं ताजा मिठाई आटे, हमार पापा ढेर के लइके आए रहे हैं, और कलिहाँ, और हमरे सब खायन है। दुई डिब्बा का खावा का, अबहीं तीन डिब्बा मिठाई धरा बाटे। अब जाने बुआ, अब हमरे यहाँ हरदम मीठा रखा रहत है। अरे बड़की जीजी, का सोचत या, खातिउ नाहीं मिठाइया? अरे हाँ, हाँ भौजी, खाती है मिठाइया, काहे ना खाबै? ला बच्ची, हम खाई मिठाइया। नम, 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 नम। नम, नम, नम। बहुत बढ़िया मिठाई बाटे, बहुत नीक मिठाई बाटे, केतना नीक लागत बा मिठाइया। देखियो मम्मी, कहत रहे ना कि हमार छोटकी मामी मिठाई दे रही है, अब मिठाई खाए के मिले, तू तो कहत रही कि ना मिले। अब का करबै करी, मिठाइया पिए से तो हमरे बहुत लालच लागत बा। काहे से कई मेर के मिठाई देखाती बाटे, बहुत नीक मिठाई देखाती बा। अब का करी, अब ना खाबै तब जान लिया, तबो बेकार बाटे। अब तो हमरे रहाई से एकदम नाई ना मिठाइया देखे, कई मेर के मिठाई बाटे, केतना बढ़िया बढ़िया मिठाई बाटे, हमार छोटकी भौजी देहे बा। चल खाई, खाई लिया भाई, हाँ नहीं तब। अरे खा बुआ खा, तहूँ का जनी का ताकती है, खातिउ ना, देखा बच्ची खाती बा, कहती बा केतना सुंदर मिठाई बाटे, खा ले बुआ। अरे जीजी खा हो मिठाइया, काहे ना खातिउ जीजी? अब मिठाई खाई लिया, पानी पी लिया, अब ओकरे बाद कुछ देर बैठा आराम करा, त खाना वाना खाए के त फिन वल्ला। नहीं तो छानी भी एक कराई नहीं देखाती बाटे। अब का जानी का हमार छोटकी भौजी वाला रही है, कहती है कि पानी पी लिया तो क्या भाई खाना खाई लियो, तो क्या भाई वल्ली जाए बिछाई दिया भाई, बिस्तर लगाई दिया भाई। हम ये वल्ला वल्ला बा ना, हाँ, नहीं तो छानी पे कराई नहीं है, ये नहीं ना, देवाली देवाली खड़ी बा। अबे भाई जाना ठंडी के महीना है, सरसर सरसर बयार लागत है। हमारे ठंडी तो वैसे हम राती भर मनी हमार देवी की देवी हो जाए। हाँ, नहीं तो वही बड़की भौजी खिया जाओ, वही वल्ला वही सोब, वही खाबे। लेकिन मिठाइया देखे लालच लागत बा, मिठाइया जब खाई लेबै, हाँ, नहीं तब मिठाइया खाई लेब। मिठाई उठाई, बहुत मिठाई है ना हम। अब मीठा वाला चीज चाहे जौन दिया कि हमार लाल चुए लागत है। हाँ, बिस्कुट हो तब चाहे ना खाई, लेकिन कल मेर के मिठाई देखाती बा, एका तो खाई लेबै। बुआ का जनी कहा दिया खाती ब्या ना है कि जवन पावे खाए पे बराबर के रहे। बुआ खा मिठाइया। हाँ, हाँ, बच्ची मिठाइया तो खाबे करबै। यहाँ का हम बाकी लगाओ मिठाइया खाए ना। हाँ, नहीं तो वैसे हम जब मीठा खाए जाई थी, मीठा दिया तो वैसे हमरे लालच लागत। काहे ना खाबे मिठाइया? ला बच्ची, हम खाई मिठाइया। ये मम्मी, हमें अघाई गया ना, अब हम ना खाबे। ले मम्मी, अब तई खाई ले। हमें अघाई गया ना, अब हम ना खाई पाऊ। अरे सुंदरी बच्ची, अबे बाद में खाई लिहू, अबे खाना पीना खाई लिहू, वल्ली जाऊ, सोई जाऊ, और सोई के जब जागू तो फिर खाई लिहू मिठाई। ना, ना, ना। अरे बुआ, कल्ले, कल्ले खा मिठाइया, कल्ले, कल्ले। अरे दादा, केतना हाली, हाली बुआ खा दिबा, जैसे कहियो मिठाई ना देखे पाए हैं। ना, ना, ना। अरे मारी माई, बाहु बढ़िया मिठाई बा। ना, ना, ना। हे, ये वाली खाई ले। ना, ना, ना। अच्छा, खाई ले बुआ, खाई ले, कुल खाई ले। अब वहीं और धरी बा बुआ, और मिठाइया खाई लिया, पानी पी लिया, ओकरे बाद खाना खाई लिया, और ओकरे बाद सोई जा। और जब उठियो तो बच्चू खाई ले मिठाइया बुआ, तहूँ खाई ले मिठाइया, वहीं धरी बा ढेर के। पूरा किरण बच्ची भाई मिठाइया धरी बाटे ढेर के, तब तो हम खाई नहीं लिए भाई। ना, ना, ना। अरे बहिनी, अघाई गया ना, ना खाई पाऊ हो। या बच्ची खाई लिया ना, खाई लिया ना, मन मारे दीस। अब ना खाबे, ले जा धई दिया बहिनी, फिर बाद में खाई लिया जाए। या सुंदरी बच्ची, ले चल फैन धई दिया भाई, और जब खाई खोए मांगियो दिया भाई, खाई लियो अच्छा बच्ची, धरे रहा मिठाई, जब मन कहे तब खाई, मांगियो हमसे हम दिया भाई। अच्छा, अच्छा दीदी, जब हमें खाई खोए हम मांग लिया भाई तुमसे। ओ, ओ, मिठाई खाई लिया ना, पानी पी लिया, अब घुटो घुर होइगा, पैदल चल के आए रहे ना, भूख लागी रही। अरे बड़की जीजी, और जीजा उजा ठीक है, हैं? अरे आलू, आलू ठीक ठाक ही बाटे, सरसों, सरसों जामी आए बा, बोई बा। गोहूँ बोई उठा जीजी। हाँ भौजी, तहार जीजो ठीक है, और का कहती, आलू यो गोल गोल के सेली वाली चढ़ाई उठा बाटे, और सरसैयो फुलाती बाटे, जाने भौजी, और गोहूँ सिंचाई के वहू खाद वादी पड़ गई बाटे, उहो अकी एक बित्ता का होई गवा बाटे। तो बड़की जिज्जी एकरे माने कि तोहरे वार अक्सर ही बुआवा बाटे। हमरे सबके तो जिज्जी ये बइहा आई गई रही, और खेतवा ही नाई बरकत रहा, चाँटा चाँटा पानी पानी भवा रहा, तो धनवा ही पिछरी गवा, धनवा पिछर के काटा गा, तो पिछर के गोहूँ बुआवा गा, अबहीं वैसे निकरत बाटे। अब भौजी रे, अब किरणवा का अबहीं पढ़ावती है भौजी? हाँ जिज्जी, अबहीं किरण बिट्टी पढ़ती हैं, नौकरी पावे की ताई पढ़ती हैं, मतलब 3 साल पढ़ी हैं तो नौकरी पाई गई हैं। अरे भौजी, बिटिया का जात, इनका ज्यादा पढ़ावे लिखावे का नाहीं चाही। आ दसई पढ़ाई दियो, अब ओकरे बाद खाना पीना सिखाई दिए के रहा बनवई का, रसोइया वाला काम, मजना धोना, कपड़ा लत्ता छाँटे धोवई का। हाँ भौजी, बिटिया का ज्यादा पढ़ावे लिखावे का नाहीं चाही, गुण ढंग ज्यादा सिखावे के चाही। गुण ढंग रहे तो जहाँ शादी बियाह कइ देबू, कइ खाइ लेइहैं, रहि लेइहैं। अउ गुण ढंग ना रहे तो कहाँ रहि पइहैं अब कइ बिटिया। अरे बुआ, हम खाना एक से एक बनाइ लेई थी। मम्मी हमार सिखाइ देहे बाटे बुआ खाना बनावे का, जवन खाना कहा तवन खाना बनाइ लेई। का जनी दाल भात रोटी बनावत ही सही से कि नाहीं, तीनों चीज बनत। हाँ, कहती है कि जवन मेर कहा खाना तवन मेर बनाइ लेबै। है जानत ही वही बनावे। है घर मा सीधा हइये नाहीं ना, तो कई मेर के व्यंजन बनाइ के धइ गई है, हाँ, नहीं तो। ये तो छाने कराई नहीं हइये नाहीं ना। अब कहती है हमारी, हाँकती है, बड़की बड़की हाँकती है, हम जवन खाना कहा तवन बनाइ के धइ लेबै। आ जब घर मा कुछ हइये नाहीं ना, तो का बनाइ के धइ गई है, हाँ, नहीं तो। अरे नाही जीजी, हमार बिट्टी कुली मेर के खाना बनाइ लिया थी। अच्छा, ई फरा कहा बनाइ रही है, जौरी बनाइ रही है, रसियाव बनाइ रही है, अउ का कहथिन, खीर बनाइ रही है, पूड़ी बनाइ रही है, सब्जी बनाइ रही है, अउ चटनी बनाइ रही है, अचार बनाइ रही है, अउ का कहथिन, गुलगुला छानी रही है, पकौड़ी छानी रही है, सहिना बनाइ रही है। सब मेर के खाना जीजी हमार बिट्टी बनाइ लिया है। सब व्यंजन सिखाइ देहे ही बनावे के अपने बिट्टी का। सहूर सिखाइ देहे ही जीजी, ई बात ही नाहीं ना कि हमार बिट्टी पढ़ती बा, काम बूत नाहीं करती बा। अरे पढ़बो करत ही हमार बिट्टी, अउर साथे साथे काम बूत उहो सीख लियती हैं। हाँ, नहीं तो का जानी का सिखती होइहैं खाना बनावे का, पढ़े चली जाती होइहैं तो पढ़ती नहीं होइहैं वही। अब कई लड़की दका आदमी के तेरह से पढ़ के जाए के आए के खाना बनावत है, नहीं तो कहा दिया हमरे छोटकी भौजी का, हाँ, बड़का हाई फाई मारती हैं। घर मा सीधा हइये नाहीं ना कुल मेर के। आ कहती हैं कि जइ मेर के व्यंजन कहा तइ मेर के बनाइ के दइ दी, हमार बिटिया सीख लिहे बाटे। हाँ, नहीं तो झूठे कहती हमार भौजैया। अच्छा हे माई, बुआ से बतलावे ना करो, जब बुआ की ताई खाना मत लाया खाए वाली लिए बिछाई दिए वल्ली वल्ली जाए। नहीं बच्ची रह गया, हम खाना वाना ना खाबे आवे, हमरे ज्यादा भूखियो ना रही, मिठाइयो खवाई दियो खाई गए, अब हम खाना वाना ना खा बच्ची। अरे बड़की जीजी, केतना मीठा खाइ लियो, दुखा ना खाबू। अरे वही मुरई उरई का साग बनाइ के धरे होइहैं, क्या खाई मुरई चुरई का साग है, नहीं तो। अब की तो मुरई का साग बनाई होइहैं, ऐसा ही दतिकार बा, आ नहीं तो पलाकी का साग बनाई होइहैं। का नहीं है, सब्जी और भात और दाल रोटी कुल बनाई होइहैं, हाँ, नहीं तो। देखा था ये, छानी कुल उजार के गिराई दे यहाँ, वो देवाल देवाल खड़ी बाटे। हम ना जानिए ना कुल मिले कहाँ वाला थी ना हमार भौजैया, हमार भतीजिया, हाँ, नहीं तो ये तरह का ठंडी होती बा, सर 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 बयाई बहात है। हाँ बच्ची जाई, खाना वाला आई दे दी जीजी खाए लिए, और बिट्टी बिस्तर उस्तर लगाई दिया अपने बुआ की टाइम, वल्ली जाए खाए के जौने। अरे नाही भौजी तहूँ है, अब मीठा उठा खाए ना, पानी एक लोटा पी लिहन, और बड़की भौजी किया जा बप्पा वहीं खाबे। हाँ तो बड़की भौजी कहत रही नी कि खीर बनावत है, और खीर बनावत है, पूड़ी बनावत है, पनीर के सब्जी बनावत है, और उ का कहत ही कचौड़ी बनावत हन, और तंदूरी बनावत हन, जा पानी वानी पी के आयु, हाली खायु जीजी, और यही वाली जाऊ यही खाए के। हाँ छोटकी भौजी, बड़की भौजी कहे बाटे, और पनीर बनावत बा, कचौड़ी बनावत बाटे, और तंदूरी बनावत बा, पनीर के सब्जी बनावत बाटे, और पनीर के अलग सब्जी बनावत बा, गोभी वाला, बैगन वाला, सटल्ला वाला सब्जी अलगे बनावत बा। बड़की भौजी कही थी, छोटकी भौजी, परेशान ना हुआ भौजी, तोहरे सब खाए लिए जा, और हम जाते हैं बड़की भौजी किहाँ खाए लिए भाई। लिया जीजी, गरम गरम सहिना बनाए है और चटनी बाटे, खट्टी मीठी चटनी बा, तीखी चटनी बा, और खाई लिया। अरे भौजी परेशान ना हुआ तोहरे सब जनी, खा तोहरे सब, अब हम जा वही बड़की भौजी किहाँ खाई लिया भाई। अरे बुआ खाई ले, खाई ले, गरमे गरम बा सहिनवा, मम्मी बनाई सी वहीं के, एकदम ताजा बा बुआ, खाई ले, खाई ले। आ सहिनवा दिया के त लालच लागत बा, लेकिन अब का करबै करी। और बड़की भौजी किहाँ पनीर के सब्जी बनत बा, मटर पनीर के सब्जी बनत बा, कचौड़ी बनत बा, और पूड़ी बनत बा, कचौड़ी बनत बा, तंदूरी बनत बा, तो अब जो हियाँ खाई लिया सहिनवा, नहीं हियाँ खाई जाब, तो हुआँ का खावे, बढ़िया बढ़िया आइटम बनत बाटे। हाँ, नहीं तो। अरे नाही भौजी, खाबा ना हम एक्कौ फाँकी, और मिठाइया ढेर के खाई ले, पानी एक लोटा पी ले, भाई भूखियो ना लागी बाटे। भौजी धई ले जा, तोहरे सब खाई ले भौजी, अब हम जा बड़की भौजी किहाँ, और बढ़िया बढ़िया आइटम बनता बा, अब वहीं हम खाई ले भाई। अरे हे बड़की जीजी, सहिनवा ना पसंद हुए जाओ, तो जब तुम्हें पसंद हुए, हुए बतावा, उहे हम बनाई दिए, उहे खाई लिया। लेकिन हमरे घर आया है तो हम बिना खाई थोड़ा तुम्हें वैसे राखे रहबे, हाँ नहीं तो। वही तो निहारी बाटे, देखा तो देवाली देवाली खड़ी बा, छानी उजार के बहाई दे हैं, छानी छाई नहीं पावत हैं। हाँ, नहीं तो का जनी दाल यो चाउर आटा सब बराबर बाय कि नहीं, कहती हैं कि जवन कहा तवन बने खवाई दिए भाई। अब हम बताई यही, हमें ये खाए के बा। अब इनके घरे ना होए तो कैसे बने खवाई देंगे, बताओ तो सब जनी बहनी दीदी। हाँ, नहीं तो। या भौजी रहा दे, हमारा खाए का नहीं ना कहत बा। खाबा ना। अच्छा, जा तोहरे सब खाई लिया, उठाई लिया, हम बेचारे आओ बासी खाई लिया, गरम करके दे दी हूँ तब। लेकिन ये दुनिया जाते बड़के भैया खिया खाबे। अब बड़के भैया खिया खाबा, वही वाली जाबे। वहीं खाब वैसे वहीं सोइ जाबे। अरे बड़की जीजी, एक्कै फाँकी खाइ लिया, गरम गरम भाई, एतने प्रेम से लइके आए हैं। अरे इहो तोहार नैहर आटे, अउ उहो तोहार नैहर आटे, यहू तुम्हें खाए के चाही, वहू खाए के चाही। अरे एक फाँकी सही ना खाइ लिया, अब ओकरे बाद हुआँ नीक नीक बनत बा, जा हुआँ खाइ लियो। अरे नहीं भौजी, जा तोहरे सब खा, चल बिट्टी चली, तोरे बड़की मामी के वहीं खावा जाए, वहीं ले जावा जाए। नहीं मम्मी, छोटकी मामी सही ना बनाइ के लाई बिया गरम गरम, हम तो ये सही ना खाब। अउ यही छोटकी मामी के हम ले जाबे, यही किरण जीजी के लगे हम ले जाबे। जा मम्मी, तू बड़की मामी के लगे खाइ लिया अउ खाइ के आई तो के हम यही किरण जीजी के लगे हम सोइ जाबे खाइ के, सही ना खाइ के। हमें सही ना बहुत नीक लागत मम्मी, तू कहियो बनउतू है ये ना सही ना वही ना। देखा मामी सही ना बनाए हैं। आ सहिनवा देखे तो बहुत लालच लागत बा। आ ताजे ताजे एकदम बनाइ के लावत है हमार भौजी, हमार महकत बा सगवा, बफिया आवत बा हमरी ओरिया। ये मन कहत बा कि जेतना लाए हैं कुल सहिनवा हम खाइ लेई। लेकिन अब हियाँ खाइ लेबै, त बड़की भौजी किहाँ जवन मटर पनीर के सब्जी बनती बाटे, आ पूड़ी बनती बा, कचौड़ी बनती बा, तंदूरी बनावत हैं, त का कैसे खाबै? नहीं, अब हम खावा ना, आ वहीं जाते बड़की भौजी किहाँ खाबै। अरे मम्मी, एक आध फाँकी काहे ना खाइ ले तू? जिज्जू कहत हैं खाए का, छोटकी मामी कहत हैं खाए का। अरे ना खा ढेर मम्मी, एक फाँकी खाइ लिया सही ना गरम गरम। अरे नाही बिट्टी, हम एक आधा फाँकी ना खाबै। पानी पियन, मीठा खाए ना, पानी पियन, अघाई गए हन। अब चलत है यही बड़की भौजी किहाँ, कुछ देर के बाद खाए वाई लेबै। चल बिट्टिया, चली तोरे बड़की मामी किहाँ। नहीं मम्मी, हम ना जाबै, अब यही खाइ लेबै सही ना, यही किरण जीजी के लगे हम सोइ जाबै वल्ली के। अच्छा ठीक बाटे भौजी, हमरे बिट्टी का बढ़िया से बढ़ाई बढ़ाई के बलारी दीजियो। हे किरण बच्ची, हमरे बिट्टी कनी अपने लगे बलारी लियो बहिनी, ये वैसे उघारी दिया थी रजाई वजाई हमार बिट्टी, ओढ़ावा कियो किरण बिट्टी। हे किरण बच्ची, हमरे बिट्टी कनी रजाई ओढ़ावा कियो, राती मनाए तो उघारे परी रहे, ठंडी लागी जाए। अरे बुआ ठीक है बाटे, हम सुंदरी बच्ची का अपने लगे बलारी लिया भाई। जा, जा, बुआ जा, जा बड़की मम्मी किहाँ, खाए के आई वल्ले हियाँ, हम बिस्तरा लगाई दिया था। अरे नाही बच्ची, परेशान ना हुआ ठंडी में, अब जात है वहीं बड़की भौजी किहाँ खाबै, अब वहीं वल्ली जाबै। हाँ, के ठंडी में दौड़ के हरी आवे, दौड़ के हरी जाए। अरे हमरे बिट्टी का बलार लियो बच्ची, अब हम जात है वहीं सोइ जाब खाए वाई के। अब सब जनी यही खाती हैं, हमारी बिट्टी खाती है, भौजी हमरे खाती हैं, भतीजी हमरे खाती हैं। अब जाई हम बड़की भौजी किहाँ खाए वाई के वल्ली जाब वहीं। बढ़िया उनके झक्कास घर बना बा फैलार के। ओ, उनके बढ़िया गद्दा वद्दा हुए, बिस्तर बढ़िया बढ़िया। आ इहाँ छोटकी भौजी के देखा था, वो जवानी जवानी खड़ी बाटे। ओ, जवानी बा, छानी, न छानी बा, न चद्दर बाटे। आ हम बलारी दही हमका तो, हम तो ठंडी के मारा वैसे रतिया भरे मनी हमार हो बजाव लागी जाए। हाँ, नहीं तो हम इहाँ वल्लबे न करब। या कतो ये काम हमरे भौजी के इतना हमें बेकार लागत है। अच्छा गाड़ी जी आई ले हैं, नहीं तो यही वहाँ पे छगड़ी बांधे रहत ही। अच्छा गाड़ी का जाती, कहूँ जैसे भाई आई लागा, फटा फटा छींके लागत ही ये छगड़ी। हैं, नहीं तो एक बार हमारा और नहीं, छोटकी भौजी किहाँ आवे के मन कहत। जाती है ना वही बड़की भौजी किहाँ। लाली सिंदूरी बिने मंगियो न सोहई राजा, कोयला बिने बगिया न सोहई राजा, कोयला बिने। आ बड़की जिज्जी हमरे आई रही, आ छोटकी किहाँ गई कहीं जाई पानी वानी पी के आई। आ भैया उबई ना की हमरे बड़की जिज्जी, का जानी वही वल्ली वल्ली गई खाए आई के। सासी ससुरी बिने ससुरो न सोहे, सासु ससुरी बिने ससुरो न सोहई राजा, देवरा बिने अंगना न सोहई राजा, देवरा बिने अंगना न सोहई राजा, देवरा बिने। लाले सिंदूरी बिने, लाले सिंदूरी बिने मंगियो न सोहई राजा, कोयला बिने बगिया न सोहई राजा, कोयला बिने। भाई भतीजा बिने नैहर न सोहई राजा, बालक बिने गोदिया न सोहई राजा, बालक बिने गोदिया न सोहई राजा, बालक बिने। उजर बकुल बिने पीपरा न सोहई राजा, कोयला बिने बगिया न सोहई राजा, कोयला बिने। आई बहुत राती बीती गए, वहीं वल्ली गए वहीं। आ हमरे सब खाए ले ना, खाना ना, ना भालिया ना आइन बड़की जीजी। भालिया वहीं छोटकी किहाँ खाए के सोए वही गई। आ चल खाई हम वल्ली जाबे अब। बड़की भौजी हमार मटर पनीर के सब्जी बनाई बा, कचौड़ी बनाई बा, और पूड़ी बनाई बाटे, और तंदूरी बनाई बाटे। चल खाई दाबी के खाबे। आ सबके गद्दा बिछाई दे हमारे भौजी, रजाई दे दे मुलायम मुलायम ओढ़ाई के। आ बढ़िया पसार के सुअबे खर्राटा मार के सगर राती भवानी की जाए फूंका पड़े। हाँ, नहीं तो। आई मैं छोटकी भौजी के वैसे छानी कराई नहीं रही, का मैं ओढ़ाई के देती, का मैं बिछावे के देती। हाँ, नहीं तो। आई जैसा से बड़की भौजी घरा नच्चा था, वैसा से हमारा ऐसे रलिया चुई चुई जाती बा, उहे मटर पनीर के सब्जिया सुने रहन हो, तंदूरिया, कचौड़िया और पुड़िया सुने रहन। अरे माई रे माई, पहुँचत है अब्बे हमार बड़की भौजी, देख आएगा। भौजी, हिया भौजी, बड़की भौजी, अरे लाओ भौजी, मटर पनीर के सब्जी हो, पूरी कचौड़ी हो, तंदूरी खाई दाबी के, आ तब के बिस्तर लगाई दे सोई तानी के। भौजी, या भौजी, अरे भौजी का मजाक करत या, उठती दियती खाना खाई के बिस्तर लगाई दियती खाई के सोई थी। भौजी, या भौजी, सोई गए भौजी? का बा बड़की जीजी, या सब बढ़िया औंघाई लागी रही, आके गोहरावे लागी तू तो। मारी औंघाई हमार खराब है के जीजी। जाने भौजी, हम छोटकी भौजी खिया खाना वाना नहीं खाए ना, पानी पी लिया ना बस। हम कहे बड़की भौजी खिया मटर पनीर के सब्जी बनती बा, और पूरी बनती बा, कचौड़ी बनती बा, तंदूरी बनती बा, और वहीं खाब चलब बढ़िया आराम से। अब भौजी लाओ खाई लिया, ये बिस्तर हमार लगाई दे, हम गद्दा बिछाई दे और रजाई हमका दे दे, और सोई हम तान के, और दाबी के खाई, ओकरे बाद रात भर तान के सोई, घर्राटा मार के, हाँ नहीं तो। हो, आई ना खाता ना खाता, हमरे सब बहुत देर तक कलक है ना जीजी। अब तो क्या हमरे सब खाए वाली है ना। अरे भौजी मजाक ना कर, बहुत रात बीती जाती बाटे। लाओ जल्दी खाई झटपट और बिस्तर लगाई दे भौजी, हम सोई जाई खाई के। अरे जीजी, हमार कौन मजाक करे वाली बात ही बाटे। रात दिया हम तुमका आउती नहीं रहू तो हम कही कि वही छोटकी खिया खाई के सोई जाऊ। अब तुम्हारा हमारे सब जौन बनाए रहे कुल खाई लिया गवा। अरे भौजी, हमारे सब का हिस्सा खा खाई लियो तू कुल। हमारे सब का ना हिस्सा बनाए रहे, करे बड़की भौजी। या कई मतलब तो हम भौजी खिया गयन मान लिया, कुछ देर बैठ गयन, हाल चाल पूछे पछुआरे लागन, तो तोहरे सब कुल खाना में खाई लिया, करे बड़की भौजी। हम का खाना में ना धरे है हमारी टाइम। जा जीजी, आया हम कहन कि अब वही खा के जीजी सोई गया है। अब बासी धरे रहे तो बासी सरान सरान नीक नहीं लागत। अब बढ़िया गरम गरम बना रहा जीजी, हमारे सब दाबी दाबी खाए ना कुल खाई डारन, यक्का नहीं बचा। कारिया भौजी, अक्का पूरी, अक्का कचौड़ी, अक्का तंदूरी ना धरे हमारी ताई। आधी न, आधी ना धरे है भौजी। अरे बड़की जीजी, या कथी आधी तू कहत या, यक्का चुरकुनाई ना बची बाटे। अगर मैं रहा सब एकदम कसी के खाइन दाबी के खा चला गई, ठंडी का मौसम रहा। अरे देखियो बहिनी दीदी जौन वीडियो देखत या, अरे हम कहन हमार बड़की भौजी बड़ मनई बाटे, यही तरह का बढ़िया घर बनवाए बाटे। का हमरे सबका खाना वाना दे, उपास है वैसे राखे, जौन बनाए कुल खाए ले। अब वही के हमार बहिनी दीदी अपने छोटकी भौजी खिया नाई खाएन। अरे हमार छोटकी भौजी गरीब बिया का से, लेकिन देखा तो पानी पिए का मीठा लाई दी से लाई के, आ तो के देखा गरम गरम सही ना बनाए के लाई दी। अरे हम खाबे नाई किया ना, हम कहन बड़की भौजी खिया चलत ही बढ़िया बढ़िया बनाबा, बढ़िया दाबी के खाबे, और गद्दा गद्दा मिल जाए, बढ़िया नरम नरम रजाई मिल जाए, और बढ़िया तान के खर्राटा मार के सोब राती में, ठंडी के मौसम बा। तान के सोवे के काहे बहिनी दीदी देखत या? हमार बड़की भौजी कुल खाना है खाई ली सी, हमारी ताई आधी ना धरे बाटे, यक्का कचौड़ी ना धरी सी, यक्का पूरी ना धरी, यक्का तंदूरियो ना धरी, कि सुखा धरे वो तब अब हम खाई लेती नमक लगाए के। अच्छा या भौजी, जब ना आई ना तो फिर ना आई ना, अभी सारे जब वही छोटकी भौजी के सहिना धरे हैं, पियर के बनाए हैं। अच्छा अभी सारे वही सहिना वही ना खाई लियो। अलाओ भौजी बिछाए दे बिस्तर वाली तो, कम से कम ठंडा मौसम बा, ठंडी के दिन आते। राती भर सोई तब आराम से छाया में, आड़े में। का हो जीजी? बिस्तर लगाई दिए ई? अब बिस्तर हुए। फटई फटई कथरी एकठी रही, हमरे सब बिछाए आई। और फटई नी फटई एक ठी कम्मर रहा, और हमरे सब उहे वही ले आई थी। कारिया भौजी, ये करे माने अब हमरे सबका शादी बियाह होई गवा, तो अब हमरे सबका नैहर में कुछ है ही नहीं ना। आए बा खाए के ना पाई, एवल ले के ना पाई। माई हमारी मरी गई, अब आज हमार माई हुआ, तब तो हमारे फिर से खाना बना दिए थी हमारी टाइम। अब माई हमारे मरी गई, ये देखा, खाना में हमारी टाइम ना बचाई नहीं, हमारा भौजी कुल खाए ली। बिस्तर लगा कहा था, कहा दिया हमारे फाटी फाटी कथरी बाटे। अरे भौजी, हम कहा था मजाक ना करू, खाना बनाए ना तो ना, कौनो बात ही ना, लेकिन बिस्तर हमार लगाए दे, सोई जाई हम वाली के आराम से किंची। अच्छा रुकी रहा जीजी, लगावत है बिस्तरवा। ठीक बा जीजी, जाई ले आई बिस्तरवा बिछाई दी और लेके सोई जा। ठीक बा जीजी, सोवा तू जाई, हम सोई, बहुत जोर से ओंघाई लाग गई हमरे। के करी है हमरो दुलार हो, बिना मायू के नैहर। के करी है हमरो खातिर भाऊ हो, बिना मायू के नैहर। हाँ तो भैया, ये बहनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक का, मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ तो भैया, ये बहनी और दीदी, जे वीडियो हमारे देखत हुआ, वीडियो का लाइक करा और चैनल का फटाफट सब्सक्राइब कर दिया और जो वहीं लाल लाल घंटी बा ओका दाब दाब करिए कर दिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।